तो भैया, बाबू, बहनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और कमेंट करके बताओ कैसा लगा वीडियो। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, सब्सक्राइब तो कर ले जाए भैया, बाबू, बहनी। अरे ऐसन मनोहर मंगल मूरत, सुहावन सुंदर सूरत न हो, ए राजा जिया करे के रहल हाँ जरूरत, मुहूर्त खूबसूरत न हो, ए राजा जिया करे के रहल हाँ जरूरत, मुहूर्त खूबसूरत न हो। अरे ई का भाभी, खनवा पिनवा खाए के ते आराम करे, खटियो पे सोए बैठे के, ते बहरवा आके बैठी बाटे, कोंक लगाई, का ते गाना वाना गावत बाटे हैं भौजी? अरे भौजी, नइके गइया के ऊपरा बैठी बाटू, गइया उठी मारी एक लात, जाके बिल्लाइत पहुंचबू। जौन तू बैठ कहिया हवा नौटंकी झारत बाटी, खाना वाना खाए कहिया हम कहन चली थोड़े का आराम कर ली, छाए बाटे, जूड़ बाटे बहरवा। अरे तो बैठे नहीं से हम गाना वाना गावे लागन, कहन लाओ दुई ठो गनवे गाय ली, थोड़े मन बहलाए ली। आई तो भाभी तुहू गाओ, तुहू गाओ, हम रहू दुई जनी पुरियावा जात बाटे, ललिका भाभी आवत बाटी, कहीं बस खाए होत बाटी बच्ची, चलो मोटका जिग लगा, हमहू आवते बाटी। कह दे जल्दी जल्दी खाए के आवे, आराम आराम कर लियो, धनो निरावे चलक बाटे, ठीक बा, टाइमिया होत बाटे, खेतवा से भाग के चली आई है 11 बजे, अबहीं तक खाना पीना नहीं खाए भाई, 2 बजे वाला बाटे, 3 बजे खेत में चलक बाटे, सबका बताई डारो। अरे भाभी परेशान ना हो, 3 बजे सब खेतवा में पहुंच जाइए, ठीक बाटे, खाना पीना खात बाटी वहीं बहुत समय बाटे, परेशान ना हो। वाह लियो भाभी, वाह लियो, ललिको भाभी आई, बैठी तोरे बगलिया, अब गाओ गनवा तू, हमरे दोनों जनी मिलके पुरियावा जाई, गाओ। अरे हमरा जनाता बबुआ जीएम होइहैं, तब तक दूसरे ने नाना ऊता डीएम होइहैं हो, ए ललना हिंद के सितारा ऊता सीएम होइहैं, ओह से ऊपरा पीएम होइहैं हो। ए ललना हिंद के सितारा ऊता सीएम होइहैं, ओह से ऊपरा पीएम होइहैं हो। ललना हमार महाराज होइहैं, राजा अधिराज होइहैं हो। ए ललना धातु में हीरा पोखराज होइहैं, सिरवा के ताज होइहैं हो। ए ललना धातु में हीरा पोखराज होइहैं, सिरवा के ताज होइहैं हो। ए सखी हो, लागल भादो महीनवा, चला चली खेते निरावे ना। ए सखी हो, लागल भादो महीनवा, चला चली धान निरावे ना। अरे जिज्जी, ई कौन गाना हुआ? धान निरावे तो अपने सबका चलही के बाटे। अब्बे चला जात बा, टाइम हो जाए, जून बिया थोड़े हो जाए, तब चला जाना ही तो वहीं घाम इतना कुल्ला निकरा बाटे, चला जाए वहीं बटुर जावा जी एकदम से ना। सही में हो भाभी, इहर गाना हम पहली बार सुनन बाटे कि चला चली धान निरावे, धान निरावे तो बस चलही के बाटे। अपनो कहत रही कि 3, 3:30 बजे चला जाए, अबहीं 2 नाई बजा बाटे। अरे भौजी लोग, वैसे हम बनाए के गाय गए बाटे, वहीं तुरंते बनाए बाटे, वैसे हम गुनगुनात रहन, बस गाय गए और का, हमें कौन हम भाला मार रहन तोहरे लोग के। भादों के रतिया भयावन घटा घन घेरेली हो, ए ललना चम चम चमके बिजुरिया डगर नाही सूझेला हो। ए ललना चम चम चमके बिजुरिया डगर नाही सूझेला हो। अरे अब का बताई बच्ची, गावत गावत तो हमार मुंह पिराए लाग, मूड़ पिराए लाग एकदम से ना। अरे तो हाँ भाभी, गाय भई रहाई दिया, अब ना गावा, और टाइम ये होत बा, खेते वदे चले कहिया, अब निरावे उरावे। अरे तोरे निरहू भैया गए रहे बजरिया, खोड़ारे गए रहे, सामान वामान लावे थोड़े, कहिया आए कि नाई आए, भाई वहीं रह गए बाटे। अरे नाई भाभी नाई, आई गए बाटे, घरा लेटा बाटे अंदर में खटिया पहिया लेटा, कहे कि चले लागे तो हमू बुलाए, हम चला चलबे, सोवत बाटे तब तक। वह खाना वाना खाए जात रहे, हम तब आके वह पहुँचिन तो कहिन कि बहिनी हमू खनवा निकाल के दे लाओ, खाए लिए हमू, तो ओकरे बाद थोड़े का आराम कर ली, तब चला जा खेतवा में निरावे उरावे। बूढ़ा घर आई, हम तो आयन वह खनवा खाए तब तो नाई रही, गए रही गाँव में चक्कर लगावे का डहल्ला मारे घूमे, आई कि नाई आई वह? नाई भाभी, अम्मा आई के बाटी खाई वाई खाना, खाना वाना खाए के लेटी बैठी बाटी, कहीं बाटे धनवा कब निरावे जाबो, हम कहेन दुपहरिया बा तोरे देखात नाई बाटे, कितना कस के घाम बाटे, संझा ले जावा दे, संझा हो जाए तो निरावे उरावे जावा जात है। उनके भतर काटो के बूढ़ा के बस चले ना, तो 1 मिनट वो बैठे ही ना दिए, हमेशा चौबीसों घंटा लगा रहो एकदम से ना। अरे तोहरे लोग के बात कहीं नहीं खत्म होत बाटे, कुछ टाइम यो देखत हो, जूनो बियर देखत बाटे, खेतों में नहीं चलक बा निरावे, आधा खेत निराई चला गया बाटे। सबेरे हम नहीं रहन, जौन सबेरे में भाग आवे सब जने खेते मा से घरिए, और चले नहीं बाटे खेत निरावे, हैं? सब जने बैठे हैं, बतकही छाटत बाटे, चलो फटाफट भागो उठो। अरे अब रहाई दो तू, ढेर ना बोलो, ठीक बाटे, सुबेरे निरावे के तो बहाना बनाए कौनी ओर निकल लियो बाटे, अब आए बाटे संझा कहिया बतकही छाटे कि खेत नहीं निरावे चले के बाटे, जून बेर नहीं देखत बाटे, 11 बजे तक खेत में यहाँ खटा गया है, का नहीं देखे आए क्यों? अच्छा अच्छा ठीक बा, कौनो बात नहीं बाटे, सबेरे हमें काम रहा तब चला गए रहन, ठीक बाटे। और टाइम होई के बाटे, 3 बज के कब्बे नहीं निकल गया, बैठा रहो ऐसे तो कब तक नहीं रही, तो छोट बड़े दिन होए लाग बाटे। अब का करबो, चलो चलो फटाफट खेतन चला जाए, जौन निराए हुए तो निराई जाए और निराई चलो फटाक से नहीं आवा जाए। हाँ हाँ चलो चला जाए, चला जाए, चलो बच्ची उठो, ललका बहिनी चलो उठो, दखिनाओ के बुलाई लियो, हंसिया मटकना उटकना, पता नहीं कहाँ कहाँ चली गई, कहेन घरा आओ दाना पानी कई लियो, घरा तो दिखावे नहीं कहीं बच्ची लोग। अरे मोटका जिज्जी, थोड़े खुरपी उरपी ले आए होती तो थोड़े का और सही गिरियात उखाड़े उखाड़े भैया, ई उखाड़ते नहीं बनत बाटे, टूट टूट जात बा। अरे बच्ची, पनिया उनिया बरसा बाटे ना, तो खेतवा गील बाटे, ओद बाटे खेतवा, इन्ना तो खुरपी नहीं लेके आना, जरिया से पकड़ के उखाड़ो, जरिया से पकड़ो, उखड़ जाई, टूटी नहीं। अच्छा तो ठीक है भौजी, उखाड़ा जात बाटे भाभी, लेकिन एक ठो गाना वाना सुना का ठौरी, तो थोड़े और सही गिरिया मन मन लागे। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा छोड़बा की ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा नशा छोड़बा की ना हो। तोहरे फिकिरिए भैनी रूपवा के दशा नशा छोड़बा की ना। अरे का नशा हम करित बा हो? तोसे कह देना कि पिछले महीना हम नशा छोड़ देन बाटे, कुछ पीत खाइत नहीं, लेकिन तबो तू गाय गाय चार आदमी बीच हमारे बेइज्जती करत रहती हो, हर वक्त तू हमारे बेइज्जत करत हो। अरे हम तुम्हें थोड़ी सुनाइत बाटे ना, अरे महाराज गाना बना बाटे पे गाना गाइत बाटे ना, कौन भगत कह देन बाटे पे गाना ना बना हुआ, अपने तरफ से हम बना गाइत होई तो हमें भगत बाटे हमार, अब पे गाना बना बाटे गाय जिन सुनाई जिन तो कौन भगत कह देन, हम तुम्हें थोड़ी सुनाइत बा। अरे नहीं नहीं जिज्जी सही कही बाटे, गाना पे बना बाटे, कई चक्कर हमहू सुनन बाटे। हमहू सुनन बाटे भाभी, हमहू सुनन बाटे। भैया तू ही जब पियत खात रहो तो का इतना चिटकत हो, का चिढ़त बाटे वाले, अब छोड़ दिए हो। अरे जिज्जी हमहू सुनन बाटे भाई, कलिया ही गाना हम सुनन बाटे, मोबाइल में बाजत रहा, लड़का हमार बजावत रहा तब सुनन बाटे हम। अरे हाँ हाँ, तोहरे सब जने सुनी बाटे, सब जने सुनी बाटे, तोहरे सबके लगाना वसरी पारी सब जने बजाए रहीन। मेहरारू हो ना, मेहरारू के पच्छ लेबू, हमार पच्छ थोड़ी लेबू, बहुत कलुआ हमार बेटा हुआ तब बतावत तोहरे सब जने कहिया। अरे हे जिज्जी, हे इनके हथवा में देखत बाटी, हथवा में का लिहे है, धान उखाड़त है कि खरी उखाड़े आए बाटे आए। देखत बाटी धनवा उखाड़े डारत बाटे, पूरा खरा उझारे बजाए। अरे, अरे मोरे मैया, का बताई, धन्य हमार फूटा किस्मत जौन हमार तुमसे बियाह होई गए। मने तुहे धाने मैया उखाड़ में तुहे पहचान नहीं देखात है, अंतर नहीं देखात है, ये से तुम्हारे धनवा पूरा सत्यानाश उखाड़िन डारत बाटे हो, हैं? ए जाओ जिज्जी, पहिला बार अभी अइयर आदमी देखन बाटा कि धाने और खरवा फर्क नहीं पहचान पावत है। जाओ जिज्जी। अरे तुम्हें भड़कत का बाटी, एक मुठा उखाड़ नहीं देनम, नहीं पहचान पाइन, बताई दियो, अब उखाड़िक बाटे मुहे। नहीं, तू रहाई दियो, तू रहाई दियो, तुहे उखाड़े जरूरत नहीं है, तुहे कुछ नहीं करे जरूरत बाटे। चुपचाप मार कहिया तू फेंको खेतवा में धनवा और चुपचाप चला जाओ घरे, खाना पीना बना के रखे रहो। अब्बे हमरे सब उखाड़ कहिया धान वान निराए के आवा जाई, तब खाना पीना बैठ के आराम से खावा जाई। तुहे खेतन कोनो जरूरी नहीं बाटे। तुहे बताओ, आम तू करबो इमली, ओकर उल्टे करबो, बताओ, पूरा धान उखाड़ के रख दियो बाटे। इतना मेहनत से ना बैठाए रहन, धान पानी खाद कुल छोड़ छाड़ के बड़ा भय रहा, कुल सत्यानाश कर डारे, चौपट कर दियो एकदम से। तो कौनो काम लायक नहीं है। जाओ खाना पीना बनाओ, देखो चीनी ना डार दियो नमक वमक बजाए तू। बताओ साला, लग रहा हमारा किस्मतिये कौनो वैसन चीज से लिखा बाटे, कोई इज्जते नहीं करता है बिल्कुल एकदम से ना। और तुम का हमको वैसा ऐसा आदमी समझ ली हो कि हम खाना नहीं बना पाएंगे, धान नहीं निराए पाइबे, ऐसा वैसा समझ लिए बाटी। एका तू नहीं जानत कि बियाह होले से पहले हम भंडारी रहन, ठीक है? शहर मैया 25-30 आदमी खाना बनाए खवावत रहन। तू का जानो, हम बाद ऐसन खाना बनाए जब कि उंगली चाट खाइबो, थरिया फोर ना खाई गई तो हमार नाम नहीं निरहू, निरहू उर्फ निरहुआ। अच्छा चलो चलो, ज्यादा ढेर फेंको ना, ठीक बाटे, नहीं तो वो कहूँ गड़बड़ा उड़बड़ा जाई तो मुँह बनाए रह जाओ, भटियारा बनाए कहिया वैसे बैठा रहो कोने कब्जा मैया, और तोहरे अम्मा ढेर चिल्लाई है ना कि काहे भाग आए खेता में से खाना बनाओ, नहीं बनाए सकत ही, तो उन्हें बताइयो, समझाइयो, नहीं तो आज घर अगर इतना मेहनत काम कई के आई और बवाल ठानी करकच करी तो फिर वो नहीं जनिए उनका काम जानी, जान लियो एक बात तो। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए भैया, और बेल आइकन के भी प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिले और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।